हमरे पास नाई बा, हमें जिन कहा। बहुआ जिन बोला है, तू अब जौन काम करे कर जा। ई तोहरे घरे के चावल है। हाँ, हाँ, हमरे घरे के चावल है, जानत। तोहरे घरे के चावल है। कोटा पर खा। ये चावल पैसा निकाल रे। हाँ, ओकरे हाथ बा। तीन तीन मुट्ठी जौन हवे, एक एक जने के नाम से हम देत हई। हाँ। और जे पैसा लेहे होए, ओकर चावल दुई मुट्ठी कम हो जाए। ओहो, अब लगा बीरबल वाली चाल चलाए। एक, दुई, तीन। अब पता न डॉक्टर लगे जाए के बाद दवाई देइहें, ऑपरेशन करिहें, चश्मा बनवइहें। अब वहाँ जाए के बाद पता चले न। एक काम करी, पैसवा निकाल जेब में धइ ली, अगर कुकुर को नोच ले, झोलवो चला जाए, पैसो चला जाए। अरे, पैसवा का हमार? अरे, अब पैसवा यहीं रख गए, पैसवा आखिर हमार का भय? का रे, कौनो पैसा ला का हमार? कौनो पैसा हमार ला का रे? 2000 रुपया ला है। हाँ, पैसा लेके आते हैं। पैसा तो हम ना लेने रहे। अरे पैसा का भय बता, हमारे पास 2000 रुपया देके पैसा का भय? तो निकालो का पैसा वैसा? हम का करबे पैसा? आखिर पैसा हमार के देखो, पेशाब करके 2000 रुपया धइ के हम के चले, चली दवाई के, आए पैसा हबे ना करे, गायब पैसा हमार होइ गए। तो हम ना निकाले बाबू। ए हरियावा पतोहिया। हाँ, उन्हें से हरियावा सारे पतोहिया बाहर निकल। ले हो भैया भी निकाले हो। अगर तय पतोहिया ले आवे बताई दे। हम का करबे बाबू पैसा, हमें पैसा काम ना आए बा, माता कसम हम ना लेब, दीदी लेब, दीदी से पूछा। का हुआ? दीदी ले हैं? देखे रहो का दीदी के चोरावत के, आ? देखे रहो, दीदी के चोटिन दादा जिन बनवा कर तू और तार आदमी, हमार आदमी खुदे हमें गड्डी गड्डी कमा के देता, हम ब्लाउज में ले घूमी था, हमें का जरूरी लाग बोले, आखिर पैसा बहुत ज्यादा हमें चोटिन बनाओ जिन। अरे आज तो कह दियो, आज के बाद अगर ऐसे मुंह खोलू ना, मुंह देख कूच दे। तो पूछे ही तो कहे खाली। आखिर पैसा हमार का, मतलब पैसा आखिर हमार का है? रखिए लगे जब ये ही चले भाई। ऐसे खींच ले। पैसा हमार का बता के भाई, सुना, पैसा तू कहाँ रखे रहे? पैसा झोला में रखे, झोला में टांग के चला गया, पेशाब करे, पैसा हमार घर है, पैसा आखिर हमार का है? लेकिन तोहरे घर दुआर ना, घरे में ना केहू से रखवाई सकत है तू। अरे। जब देखा तब दुआरी पैसा टांग चला जाबा। दुआरे कैसे टांगी? तो एक मिला घर तले घुस रहा, एक मिला इले घुस रहा, कैसे जाए हम अंदर? अरे कैसे जाए? केहू के जाला रख दे पैसा। हाँ, चिल्ला दे। ये तो तोहे तो विश्वास ही नहीं, पैसवा दे दे, तन्ने खर्च कहीं नहीं है। नहीं, दइए है, ये नहीं। हम चोराई लेबै। एंका और एंका। आखिर घर तो ना पैसा का, मार पैसा उड़ गया। हाँ, पैसा उड़ गया, मार पैसा का है? ये देखा। ए, शांत रहो रे। इतना तू जात है, पैसवा निकालत है, निकाल के लेके आवत है, एक्को दिन हमहू सब मालूम पड़त है, हे नहीं सब लियावत है, दे देत है। 1 रुपया हमरो सब हाथे में कमाऊ रखे, कहले हाँ, पैसा ले ले। सारे तोने कमा धमा, सारे तोने में 1 रुपया देते है, हाँ? तोने हमें देवे के चाहे, तोने सारे उल्टे हमसे मांगत है, हाँ? मोदी 2000 पैसा देते हैं, वह पैसों में सब कैसे खर्च चलावत, कैसे दवाई करती, कैसे का करत है, तो पैसा तोने हमसे मांगत है। मोदी तोहाई देते हैं, तोहार पैसों हम कबहू मांगे गए, हाँ बाबू, हम पैसा दे। मांगत है पैसा, कैसे मांगबा? मांगत है, बोला। और तो और, ए बाबू, एक बात समझ लिहा, कबहू हम सब कहा जिन कहाँ पैसा चुराए हैं। पैसा तोने चुराए, पैसा बार तोने, पैसा बार तोने। हमार सब हाथ गोड़ कट गए बड़ा, जो हम सब लंगड़ लूजर। नहीं, पैसा कमात, कमात नहीं है क्या है? पैसा तोने चुराए, पैसा हमार ले तोने दे, पैसा तोने चुराए। पैसा चुराए है? देखा बाबू, बाबू, बात जिन बोला, हमार दिमाग सनक जाए ना, जाल बहुत बेकार हो जाए। जो ना उल्टा पुल्टा बोला था। अरे तो राजू का ढकेलत है? अरे यार कैसे कह दे? आज 3-4 महीना से यही चलता कि जान पैसा चुरान, पैसा चुरान, हम सब चोर है क्या घरे में? हाँ? अब तू सब सज्जन है? अच्छा, तू ना चुरा सकतू? ए, तो कम चोर लागत है। हम अब तेरे कमा के देत नहीं बाटे, अरे तो चुरा ले। डायरेक्ट इल्जाम थोड़ी लगावत है। इल्जाम ना यार, आखिर हम सब चोर है। तब का छेरछेरा दो। समझो? आज 3-4 महीने नौटंकी चलत है। हाँ, तब चुराओ, तब छेरछेरा दो। क्यों लेत बा तबे त ना। हम चरचरात है, तै काहे काहे तब चरचरात हाँ, चुराए ना तो तैसे थोड़ी ना बोलतू। ए, चुप रहा। मैं देख रही चुराओ, चले। तब काहे ना तो बोलत हो। चल जाए दे। अगर औरत को देखा भी ना तो खैरियत ना। तब तोरो खैरियत ना रहे। कौ कइले भी मान, कौ कइले तू का लेबू? मुंह तो कुछ दे। हम मुंह देख कुछ दे। रखी लगा। चुप ना कराई सकत, चुप ना कराई सकत है। अरे, ए, ना, ना, चुप कराई पावत चुप रहो रे तै। तू उनकर माई है, तू छोटो को छोटो ही नहीं हो। चला। ला शरम तो बा ना, ये का कौ कहे चाहे बोल दे, ये का पसंद। चल। घुरहू प्रसाद, लकड़ू, झिंगई, दीनानाथ, सबके त प्रधान जी देहे हैं आवास, झूठा ही परेशान होते न। नमस्ते प्रधान जी। नमस्कार, नमस्कार। प्रधान जी नमस्ते। नमस्कार। का हो, ठीक बा? हाँ प्रधान जी। का कहलू, देखा कुल? हाँ प्रधान जी, देख ले कुल, सबके मिल गए बाटे, एक्का घर बचा ना बाटे। हम तो कहत ही प्रधान जी ने, अभी कुल काम छोड़ा आवासी वाला, कोनो दूसर काम करा, लेटरिंग वेटरिंग वाला। अरे यार, लेटरिंग वाला तो करबे करब, ते देख ला, चेक कइला, अगर केहू छूटा हुआ तो हुक दे दे। हमार सोच इहे हौ ने कि इतना आवास देई, इतना आवास देई कि एक तल्ला के ऊपर सरवा चार तल्ला बन जाए। चेक कर देखा, अगर केहू छूटा हो तो हुक दे दिया जाए। हमरे हिसाब से प्रधान जी के छुटले ही ना है। हाँ? केहू ना बचा बा? नाही प्रधान जी। चला, अच्छी बात बा, केहू ना बचा बा। एक काम करा, तब जाने? हाँ। ये लैट्रिन वाला जितना बने, खाना वाना खाए ले जाए के। हाँ, खाए ले जाए के जा। प्रधान से पैसा मांग लिए। हाँ, प्रधान से पैसा मांग ले, देही। हाँ, जा। जाना? हाँ, प्रधान जी। हाँ, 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 ले, मिलावा जौन हवे। एक जने छूटे ना पावे, जितना जने हैं, सबका नाम नोट के एकदम भेजा सारे के, सबके घरे लैट्रिन आवे। ठीक है, प्रधान जी। चाय ना लिया हो? चाय ना पीत प्रधान जी हम। का हो, कैसन तू उसमें बैठा है, कुछ बतावत ना है? प्रधान जी, वह घरा बनत रहा ना, वह घरा बनत रहा, थोड़ा समस्या रही तबे आए प्रधान जी। कौन समस्या? उ प्रधान जी, घरा बनत रहा, छता ढलवावे के थोड़ा से 10,000 रुपये के बजट कम पड़त रहा, तबे हम चले हैं। अरे यार, 10,000 रुपये के नाते तू परेशान है, हैं? अब कहीं कोताही ओताही तो नहीं करा, बढ़िया से बनवाए है घरा ने। हाँ प्रधान जी, वह 10,000 मिल जाते ना, एकदम बढ़िया से फिट हो जाते। एक काम करा, 10,000 रुपया ना आए, अगर तुम्हें 20,000 चाहे तो 20,000 हमसे लेके जा, लेकिन बढ़िया काम करा। ई ना जौन आवास वाला घर बा, जैसे नहीं तैसे बनवाए के छोड़ दे। हाँ, हाँ। बढ़िया से बनवाया। एक काम करा कल्लू, 10,000 में हो जाए ना? हाँ प्रधान जी, 10,000 में एकदम फिट हो जाए। जा, हम 10,000 तोरे घरे भेजवाई देबे। चला थी प्रधान जी, जय चला, राम। चला जय राम जी। भला बताई दे, 10,000 रुपये के नाते अब हाँ सोर धोई देते हैं। बतावा, भाई, 10,000 रुपये के नाते पता लगा सीमेंट कम डलतेन कि तो बालू गिट्टी कम डलतेन, तो केकर नाम खराब होत? हमार खराब होत, हमरे प्रधानी में काम होत है। अरे प्रधान जी सही रहा, जितना बजट आ रहा कुल दे दे रहा, दूसर कोनो प्रधान होते ना उनमें से काट लेते, और तू बतावा घरे से देत है। ए प्रधान जी, का था गौशाला भूसा ना आए बा, गोरू बछरू का खइहैं? का खइहीं? हाँ। अरे अब एकदम हइये ना है। अब कुछ ना है। अरे बप्पा रे बप्पा, तो एकर मतलब का यार, गौशाला गोरू जो ना वैसे ही मरही भूख मारे। तू एक काम करा, हमरे खेते में चला जाए, हेठिला वाले खेते में, और बजड़ी छीटे है, और जवन हरियर कंचन बजड़ी भई एकदम बड़की बड़की ने, हसुआ ले जा, फर्स्ट क्लास ओई में चार पांच बोझ काट के और ले जाए कोई गौशाला बाल के फर्स्ट क्लास खियाई दे। ठीक बा प्रधान, तब चलत हई। हाँ, हाँ, चला। चला, चला, चला। और सुना? हाँ। देखा, एक्को गोरू बचा ना रहा। गाय, गोरू, बछड़ी, बछवा जितना है, कुलिन के चारा मिले के चाहे। पाँच बोझ ना, बल्कि 25 बोझ तू काट ली है, लेकिन कुलिन के चारा मिले के चाहे। ठीक बा। हाँ, हाँ, चला। अरे यार, जब खाए पिए रही तब ही आशीर्वाद नमस्ते देही ना। प्रधान जी, प्रधान जी, नमस्ते। अरे का चचा, अरे मारा तू तो हम जान ला कि एकदम नरक में डाल दी। अरे प्रधान जी, आज हम बहुत खुश बाई, तू हमरे लड़के के पढ़ाया लिखाया, आज हमार लड़का 10 पास होई के बाटे। अच्छा, तब तो बड़ी खुशी की बात बा। हाँ, प्रधान गोड़, प्रधान गोड़। बस, बस, बस। बैठा, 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 हाँ, बैठा। बैठा, प्रधान जी। बैठा, बैठा। लेकिन काका जाने, हाँ, प्रधान। आज तू हमें नरक में डाल दी। अभी बतावा, आप सम्मानित आदमी है, बुजुर्ग आदमी है, बड़ बुजुर्ग है, आप गोड़ धरबे? अरे नहीं प्रधान जी, ओहो, हम इतना खुश है ना कि खुशी में केहू के ना देखे छोट बड़ा। अरे नहीं काका, ऐसे जिन करा, हमें नरक में जिन डाला। गोड़ तो हमें धरे के चाहे, आप सब दोनों बड़ा आदमी है, बुजुर्ग आदमी है, गोड़ हमें धरे के चाहे, आप उल्टा ही धरत है। अच्छा हाँ, हाँ, बच्ची, पास होइ गया? हाँ प्रधान जी, 95% आए। 95%? प्रधान जी, पूरा स्कूल में फर्स्ट आए। हाँ, शाबाश, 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 शाबाश। क्या बात है, मस्त रहा, मस्त रहा, मस्त रहा। 95% हो, बहुत सही, शाबाश, शाबाश। देखा, लड़किया मेहनत करत बा। हाँ, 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 प्रधान जी। बढ़िया बा, ऐसे पढ़त रहा। और एक बात जान ले, तू फर्स्ट आई है ना? हाँ, प्रधान। तोहार हम जौन पेपर में, अखबार में तोहार फोटो छपवाई देब, चारों ओर तोहार हम नाम कइ देब, और बड़का बड़का बैनर और बोर्डे में ने तोहार जौन हउवे फोटो लगाई के, तोहार परसेंटेज लगाई के ने हम बाजारे में लगवाई देब भाई। हाँ। और एक बात जान ले, 95% लिया है 10 में ने, तोहे 12 में 99% लियावे के बा। हाँ, प्रधान। हाँ, 12 में इतना मेहनत करा, इतना मेहनत करा, ताकि इंटर में 99% आवे। ओहम एकदम फर्स्ट लियावा, टॉप जौन हउवे। ए प्रधान जी, हम सोचत रहे ना, 10 तक पढ़ाई दे, बहुत है, कतौ कंपनी में नौकरी वोकरी लगवा दे। कतौ कंपनी में नौकरी वोकरी लगवा दे तो ठीक रहत है। अरे जा काका, तोसे हमारी उम्मीद नाहीं रही। अबे इनका नौकरी लगवइबे? का करी बच्ची, अब एकरे आगे के पढ़ाए? अरे, अब हम इतना पैसा कहाँ से लाई? यह तो दिक्कत यही बा। अब 10 तक पढ़ाई लिया, बहुत पढ़े ले हैं। ऐसन जिन करा काका, लड़किया के पढ़ाई दे, 10 तक पढ़े हैं, इंटर तक पढ़ाई दे कम से कम। ई जीवन में जान ला, शिक्षा के बहुत महत्व बा, बिना शिक्षा के कुछ ना हो, एकदम अंधेरा। अब इंटर तक जब पढ़े रही ने, तो कौनो भी जौन हउवे जॉब कइ सकत हेन, कौनो सरकारी फार्म भर सकत हेन, कहीं भी लग सकत हेन। अब हाई स्कूल के महत्व धीरे धीरे कम होत हौ। लेकिन प्रधान जी, इतना पैसवा हम कहाँ से लियाई? का काका, अब इन्हें हम 10 तक पढ़ाए दे तो 2 साल और ना पढ़ाई पाए? हैं? नहीं प्रधान जी, पढ़ाई सकत है। काहे के टेंशन लेत है? लड़कन के जान ला कि एक रोटी कम खाए, दो रोटी कम खाए, एक बेला वैसे ही सोई जाए, लेकिन लड़कन पढ़ावे। ठीक है प्रधान। हाँ, लड़कन के उज्जवल भविष्य बनावे, ताकि दोनों बुढ़ाई में काम दे, नाम कमाए। ठीक है प्रधान जी। हाँ चाचा, लड़का के पढ़ावा, और जितना खर्चा लागे इंटर में, 12 में जौन भी लागे, पूरा खर्चा हम दे, खाली पढ़ावा तू। ठीक है प्रधान जी। हाँ, हाँ, हाँ। अब आज के बाद हमार गोड़ ओड़ जिन धरा काका ने। ना है प्रधान जी। हाँ, नरक में हमें जिन डाला। ठीक है। हाँ, चला, चला, चला। इनका नाम लिखावे लगा, हाँ, बता, हम पैसा देबै। ठीक बा, चला। बतावा, यही बा। अब आज बेचारे के जौन हउवे भेज देतन कमाए बदे, 10 तक पढ़े से कौनो जो बढ़िया ढंग के जॉबो न मिलत, कहीं जातन देखावतन अपन certificate, high school, high school, high school. क्या बताई? ठीक करे न हो। अब सही करे प्रधान जी। हाँ? सही करे। अरे का काका? ए काका! अरे काका? ए काका? काका? ए काका? अरे? ए काका? ए काका? अरे काहे तू रोवत है? का बताई बच्ची, हम बहुत परेशान हई। अरे काका, परेशान है, बतावा परेशानी, कौनो भी परेशानी होए, हम बाटी ने, हम हल करब ने। का परेशानी बतावा तू पहिले? जवन तू हमार पेंशन बनवाए रहे मोदी से, जवन 2000 रुपया हमें मिले तो से अपन माल हम खर्चा वर्चा कुछ चलावत रहे। तो का भा बाबा, आवत बा, हम देखी तो जौन सबका जांच पड़ताल करी तो पैसवा आवत बा बरोबर। आवत बच्ची, लेकिन जब निकाल लिया घरे दम ने, ओमन से 500, 1000, 1500 गायब हो जात है। गायब हो जात है? हाँ, कैसो कैसो ओमन से हम अपन खर्चा देखी थे। नहीं, गायब मतलब जैसे तू पैसवा निकाले जात है, तोहे 500 मिलत है, ओमन से 1500 गायब हो जात है, कि घरे गायब होत लियावत है? बच्ची घरे गायब हो जाए, जहाँ निकाल लिया दे दे अपने घरे में, तो बच्ची कनी के हमार पैसा निकाल लेते, चोरी कर लेते। आज अच्छा, ई बतिया कल्लू। हाँ प्रधान जी। यार अब ई बतिया हमसे केहू कहत रहा है और? हाँ, वो कहत रहे ना। कि पैसा जौन है इनकर, जब जब पैसा आवत है, पैसा इनकर चोरी हो जाता, आखिर बात का हो? आज बच्ची हमरे आँख का ऑपरेशन करावे के रहा, हम पैसा झोला में धई चला गए, मुद्दा हमार पैसा 2000 गायब होइए। पूछे लाए घरे वाले से पैसा हमार कहाँ बा, घरे वाले कहते पैसा हम तार जनबे ना करी। पतोहिया उतोहिया से बेटउआ से पूछे रहे कि नहीं? कुमिला से पूछे, उन्हें कहा था पैसा हम तार ले नहीं, ले नहीं, इस बच्ची बहुत हम परेशान है। ए, काका, ऐसा ना हो, पहले रोवा जिन, पहले रोवा जिन, रोवा जिन, पहले रोवा जिन। देखा, हमरे घरे केहू रोवत है ना, तब जान ला हमार आत्मा एकदम दुखी होई लागत। पहले रोवा जिन। जवन पैसा कौड़ी तोहकर हम इलाज कराए, त हमार इलाज के कराए? अरे भगवान, इलाज बदे तू काहे परेशान है? हम तहार इलाज कराए देबे। इलाज तो कराए ठीक, लेकिन पता चले चाहे हमरे घरे में पैसा कवन लेत बाटे, कवन चुरावत बाटे। ई बात सही कहे, ई बात ही पता हम सोचत है, आखिर जब पैसा जौन गायब होत तहार हमेशा, तो पैसा होत का बा? और तहार पतोह बेटवा के सब साफ निकल गया, हम जनबे नाहीं करित। और तो नाने पैसा हमसे मांगत हन, कमाए धमाए के हमें देवे के चाहे, तो पैसा उन्हें हमसे मांगत हन, पैसा दे, पैसा दे। हम बुढ़ाई बेरी उन्हें पैसा कहाँ से लेके देई? भगवान जाने, ऐसा आदमी से पता न काहे हमार खून जवन है ने, एकदम उबलई लागत। जवन अपने माई बाबू के सेवा न करे। अब कमाई सारन के देख चाहे, तो बाबू के पैसा चुरावत हैं, बाबू से पैसा लेत हैं। काका, ऐसन है, ए काका, रोवा जिन, रोवा जिन, रोवा जिन। हम तहार आँखी के इलाज कराए देब। ठीक बा ना? बच्चे माँ जी, वैसन का आदमी जिए के मन ना करे, का आदमी मर जाई। अरे का काका, शुभ शुभ बोले। मर जाबे तू पैसा के नाते, हैं? हम तहार इलाज करावत हई और कसम खात हई, तहार पैसा जे तोहरे घरे में चोरावत हो, चाहे तहार पतोह, चाहे तहार बेटवा, चाहे जे होए, ओकर हम पता लगाए के रहब। तू रोवा जिन, रोवा जिन, रोवा जिन, रोवा जिन, रोवा जिन। और सुने, आज तू आँख आपन जिन देखावा, बिहान हम तोहे ले चलब अपने गाड़ी बैठाए के, अपने चार चक्का में बैठाए के ले चलब, हम तोहार जौन हो आँखी के इलाज कराएब, अगर ऑपरेशन तोहरे आँखी के होए के रहे, उहउ करवाए देब। लेकिन आज ई जरूरी बा कि तोहरे घरे के जवन ई बुरी आदत हौ ने, उ दूर होई जाए। तार जौन पतोह बेटवा जवन है ना, पता चले बच्ची? तू टेंशन जिन ले, तू अपने घरे चला, हम आवत है, आवत है जल। हाँ, सुना यार, देखा, हम आवत है आज ओझा बन के आइब, ओझा वाला कपड़ा पहिर के आइब खूब बढ़िया से, और आइब एकदम घबड़वाई देब, खूब बार वार लगाए के आइब हम, और कह देब कि जे पैसा ले हुआ भाई हगई मुतई लागे, खून फेंक मर जाए, गाड़ी से खून फेंकई लागे, जे ले हुए पैसा धड़धड़ाई के दे देही, और न देही ने, तब अब कुछ हम बुद्धि लगाइब। ठीक, ठीक बच्ची, जल्दी आओ, हम चलते हैं। रोवा जिन काका, रोवा जिन, हम तार इलाज कराइब। तू चला, पहले ई काम हमें करब, बहुत जरूरी बा। ठीक, ठीक। हाँ, चला। ओहो, ऐसन ऐसन तो पतोह और बेटवा होई गए हैं। अब बुजुर्ग आदमी बेचारू जौन हउए, अब खतौनी वाले पैसा से अपन खर्चा दवाई चलाई रहा है, तो वह बतावा कि काहे कमाए के देख सारन के, अब वो निकाल लेत हैं। एक काम कर बच्ची। का प्रधान जी? अब जवन बा लैट्रिन वाला काम ना, लिस्ट बनाए के फार्म दोनों भेज दे, केहू बचे न पावे, जेकरे घरे बा ने, उहू के दे। ठीक है। हाँ, जेकरे घरे बा, उहू के दे। अब हम जात हई तनी जौन हौ देख ले। ठीक बा ना? हाँ, तोहरे ऊपर जिम्मेदारी छोड़े, तू देखा। ठीक है प्रधान। ठीक बा ना? हाँ, चलिए हम देख ले। कहाँ गया कुल मिला? बाहर निकला रे, बाहर निकला कुल मिला, बाहर निकला। खाड़िल खाए खाए खाली दोपहर सुतत है, बाहर निकला कुल मिला, बाहर निकला। कहाँ गए रे? का हो राजू? का तू दोपहरिया में सोए बैठे में आप एकदम आफत कर दिया है? तू राजू एकदम जीव बीवा दिया। अगर बाप न रहता ना, तो हम तो पटक के मारी था। मरबे रे? हाँ? मरबे, हमें मरबे? तो और का करब, जीव बीवा ले बता। हाँ, हम जीव ना भी आए। अब तोने मालूम पड़े हमार पैसा जे लेवे ने, अब ओकरे मुँह गाड़ी के खून हुआ, सोखा बुलाए, सोखा बुलाए हैं। ए राजू, पैसा, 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 सोखा सारे का करिहैं? वो लोग ढंडे ना हैं, खाली अइहैं तो लुटिहैं, कहीं चला जइहैं। पैसा तोहर के लिए अब का हम बताई? हे, इन्ने दिन में लिए है ना, और के लिए बा? सोखा बुला चाहे सोखी बुला, हम तो ले बटवे नहीं करी पैसा, हम का करी? अरे, चाहे तू ले रहा, चाहे ला, चाहे ले, चाहे ले। भगवान कसम बाबू, अगर हमने पैसा ले हो, हमारी धरती फाट जाए, दोनों मिनट समा जाए उही में। हाँ, हाँ, तू सीता हो गया हो, सीता हो, धरती तो फाट जाए। हाँ, तोने का हम बताई, तोने का हम बताई, भाई, आवाज सोखा, आवाज ना, आवाज तो चिल्ला जिन तोने। देखा, जितना रुपया नहीं तोहर हेरान बा, उससे ज्यादा भाई सामान लिख के लूट के लेके चल देते हैं, अघाई जाबे। कहाँ से देबे? सोखा सोखी के चक्कर में जौन पड़ा है। चला जाइए। लूट ले, लूट ले, लेकिन पैसा तो हमार बता दे, पैसा के लेबा, के ना लेबा बाटे, बस दे दीजिए, जब मुझे गाड़ी के खून फेंका बजा, तब तो पैसा दे जब हम तुझसे। हाँ, देख ले, बस सोखा सोखी देख ले, कितनी पावर है उनके अंदर। बस क्या होता है, गच्चर, गच्चर। आगे प्रधान, आगे सोखा जी, सोखा जी आइए, सोखा जी आइए, हाँ, आइए, आइए। अलख, अलख निरंजन। कहा थी पैसा मार मिल जाए ना प्रधान जी। पैसा हरान बा तोहार? हाँ, हाँ, सोखा जी, हाँ, सोखा जी, हाँ, पैसा हरान बा हमार। पैसा हरान बा? हाँ। पैसा? हाँ, हाँ। पैसा? के है भाई? के है? अरे सोखा ना और क्या हुआ? मनई है, तू ऐसे क्यों घर चलाई में मनमानी? तो घरे तोरे आई, घरे ना घुसा है। अच्छा, घरे आए है, तो का जरूरत तोहई आवे के? ई घर परिवार के मैटर है, समझ लिया जाए। तू के है, तो तोहरे कौन फर्ज होता आवे के? घर परिवार के मैटर जौन हो, जब बुजुर्ग आदमी परेशान बा बेचारा, तब तो आए के परे ना। हाँ, तो चुतिया बना के नहीं लूटे परेशान बा है। लेकिन हमें सब लूटे मालूम पड़े बा है। खाली खा पी के चला जाइए, बस, और पैसा नहीं। अब आए कहते बा, चार शीशी दारू चाहे, पाँच ठे लवंग चाहे, पाँच ठे जायफल चाहे, और एक अगरबत्ती चाहे, और 2000 रुपया चाहे। हाँ, जितने 1 रुपया ना चाहे, 1 रुपया ना चाहे हमें, 1 रुपया, समझे? हाँ, जाना थे, लूटे खाए वाले ऐसे ही बोला थे, लास्ट में लूटे खाए वाले ऐसे लूटे थे। हाँ, दक्षिणा लास्ट में दक्षिणा ही दे दे। का गरम झांकत है? ए, बहुत मनई नहीं रहा। जो सूंघत है ना, मारम जुरिया कट जाए। ए! ए, कट जा। तो ऐसे सोखानी बोले है रे? ऐसे सोखानी बोलबे? अरे मेहरारू हमरा सूंघिए ये। अरे सूंघत है, सूंघत है, सूंघत है। हाँ, हाँ। काका, हाँ, हाँ, हाँ। तोहार पैसा ही घर में बा। घर में बा? तोहार पैसा ही घर में बा, घर में, घर में बोला तार पैसा। हमारे घर में, कौन घर में, कौन घर में है रे? घर में बोलत, घर में, घर में बोलत तार पैसा, घर में बा। घर में बोलत, जा निकाल के लेके आवा। जा। निकाल दे। हाँ, जा निकाल के लेके आवा। हैं? बोलत ना घर में, जा निकाल के लेके आवा। जा निकाल दे। हाँ, निकाल के लेके आवा यार। निकाला भाई बाहर। हाँ, निकाला। निकाला बाहर। झूठा है, कलाकारी फाने है। दौड़त किया है भाई, पैसा निकालत है, दौड़त किया है। हाँ, ओकरे गोड़ जाम जाए ना, हाथ हो जाए। हाँ, वही दौड़त किया है, खाली देखत रहे। दौड़त किया है भाई पैसा। ज्यादा नौटंकी सुन रहे हैं। हाँ, हाँ, ए काका, हाँ, हाँ, हाँ। ऐसा ना ना, हाँ। आसन लगावे चलत ही, कुछ बिछावा बैठी ते। हाँ, अब हाँ लेकर अब मैं एक चीज न चाहे, न नेबुआ चाहे, न जायफल चाहे, न मुर्गा चाहे, न दारू चाहे, न मांस चाहे, न मदिरा चाहे, न घंटा चाहे, न मंटा चाहे। हाँ। खाली बोरा लियावा, कुछ लियावा बैठे बदे आसन लगाई हम। अब हाँ लियावा थे अपने मड़ई में से, अब हाँ ले पकड़ के रे। तुरंत लिया, तुरंत। बहुत कल से मनई नहीं चला, जब टाइम बाटे। हाँ। बोलाए हैं, का करे इनसे जौन हो लड़त ना, आई राजू, ई कुल लोग ढंडन हमारे घर कबहू ना बाबा, ए, आई इन पर ए, पता चल जाए ना, पैसों के लेबे। बहरिया यार चुरा के लेके हो तो वहाँ बताइए ना, सोखा जी। ये तो भी बहुत बोलत हाँ, तो अबे पता चले के लिए बाटे ना। हाँ, हमें पता चल जाए। बाहरी क्यों चुराए के लेके हो तो वो बताइए ना। बाहरी क्यों ना, तो नहीं चुराए है। हाँ, तो अबे पता लगे के चुराए गचर गचर जिन बतियो। ए! कहाँ बैठा? हाँ, बैठा है। ऐसा ना, भाइयो पंचो लोगे, अगर पैसवा ले होवा इनकर तो दे दे। हाँ। हाँ, सब जने बाटा, भाई भौजाई बाटे, पैसवा इनकर ले होवा दे दे जा। काहे बदनामी करावत जात है अपन? ए देखा, जवन करे या मनई ने तू करे, और भाई भौजाई जिन देखावा, नहीं मारब थोबड़ा रंगा ये चिन्हाए न। मनई ने जो लोग ढंडन चालू करे जे तो कई के अपन निपटावा जल्दी से। बस, बस, 50% डाउट क्लियर बा। जावत हन का काका, ऐसा ना हो ना? अब हम चालू करे चलत है सिस्टम। ठीक, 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 चालू कर, ठीक बा ना? अब तोहार पैसा मिले। ठीक, हम पैसा मिले। पैसा निकाल के रहत तहार आज हम। ठीक, ठीक। हाँ। अरे आवा हो भगवती माई, आवा एही घरवा। आई के पता लगावा तू, चोरी भयल बाटइ बुढ़ऊ के पैसा। चोरवा बसल इहवा। फिर कहा था भैया लोग, अगर देहे होवा तो लिया के दे दे जा। ए देख, शांति ते अपन काम कर। अच्छा, अच्छा। बस, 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 बस। और ज्यादा ये फुसिलाव बहलाव काम नहीं करते। बस, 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 अपन बस। काम जल्दी से निकलिए। बस, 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 बस। नहीं तो ज्यादा होता। दुहाई पहलवान बाबा, बरम बाबा, टीह बाबा, इतनी देर से देखा थे। बुढ़वा बेचारा एकदम परेशान बा, पैसा गायब बा। हर दूसरे तीसरे महीना पैसा एकर गायब हो जाता है और पैसा खाली घरे में गायब होता है। दुहाई जी बाबा, दुहाई, दुहाई अबर बाबा की। खाली देखा, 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 खाली देखा पैसा कहाँ बा? एकदम क्लियर देखा। मिर्गी के ना होई पाए, सीधा सीधा बोला ना, न देख पाइबा तू, कौनो बात नहीं। दोहाई भगवती माई, दोहाई देवी माई, जा काली कलकत्ते वाली, तेरा बचन जान खा ले। देखा देवी, देखा पैसा चोरी भवा बाटे। ए बुढ़वा के ऊपर बहुत जुल्म होत है। हाँ, जुल्म होता। असा बुढ़ा बा, बहुत परेशान बा बेचारा। देखा देवी, देखा देवी, पता लगाओ पैसा कहाँ बा। खाली पता लगाओ पैसा कहाँ बा। जा देवी माई, जा भगवती माई, जा काली माई, जा काली कलकत्ते वाली। ए, ड्रामा बंद कर, जे पैसा ले तुरंत तोके बताओ तैं। ये ड्रामा 1 घंटा नहीं चले नौटंकी। पैसा तोहरे घरे में बा। अरे घरे में बा, घरे में बा, मार मारब, ऊ मार मारब ना। तू आए हैं झगड़ा लड़ावे क्या? ऊ मार मारब, सरऊ चूतर धइ के बैठे लायक ना रहबे। समय आवे वाला बा। जब घर में बा त निकाला। समय आवे वाला बा। जल्दी आ जाए। हम बाबा बुबी से ना डराए। हम हड़काई तो ना, हम काम करे सी। हाँ, काम करके तुरंत पैसा निकाला। अच्छा काम, बुरा काम, भला काम, धर्म काम, सब काम करी थे। अरे हमने भी ना मांगे। अगर तोने लेबे, तोने दे देने तो खून फेंक मार जाए। ऐसा ना है। ए, सब काम खतम है, अब प्रोसेस जारी है। ऐसा ना हो, चावल लियावा, चावल, घरे के चावल लियावा, घरे के चावल, घरे के चावल। ई का बात है? घरे के चावल लिया तब तू बताइबे। अबे का तर देखा था रुपया के लिए बा? अबे का तरन कुछ अखिया भाई फूट गई तोहर। अब चावल आवे तब बताइबे तू। जब तू सब ना ए, पैसा अंदर रे, ना अंदर रे। बाबा बुबी हम बहुत देखा। होय दे बाबा, पहलवान बाबा। पैसा कहाँ बा? हमें तो लागत कोनो बाहर चुरा के ले गए। होय। अरे ये ले ही जान जा, तुमने लिए होगे। ए गोरिल्ला में सब कुछ पता चल जाए। होय। बार बार तो ले ले हाँ, चावलों में पैसा रखा है ना? हाँ, पता चल। चावलों में पैसा रखा है। ऐसा ना, एक, दो, तीन, चार, पाँच। ई परिवार में पाँचे जने हैं ना? हाँ, पाँच जने हैं। या तो पैसा तोहरे पास होई, या तो पैसा इनके पास होई। अरे या पहले तो ना, तोरे पहले, पहले बात सुना, या तो इनके पास होई, या तो इनके पास होई। कैसे कह दिया जो मेरे पास होई? कैसे कह देता तू? देखा था? या तो इनके पास होई। हमरे पास ना बा, हमें जिन कहा। बहुआ जिन बोला है कि तू अब जौन काम करे कर जा। ई तोहरे घरे के चावल है। हाँ, हाँ, हमरे घरे के चावल है, जानत। तोहरे घरे के चावल है। कोटा पर खा। ये चावल पैसा निकाले। हाँ, ओकरे हाथ बा। तीन तीन मुट्ठी जौन हवे, एक एक जने के नाम से हम देत हई। हाँ। और जे पैसा लेहे होए, ओकर चावल दुई मुट्ठी कम हो जाए। ओहो, अब लगा बीरबल वाली चाल चला है। एक, बहुत देखे हम। दुई, तीन। ले, पहले तू पकड़ा, आपन नाम लेके और अपने डिब्बा में बनाई ले। हमार ना कम है। पहले ले रहा हो कि ले रहा हो कि ले रहा हो कि ले रहा। एक काम करा, धरा ही, धरा, आपन ले रहा ही, धर रहा। एक, दुई, तीन। पकड़ा जा, फटाफट पकड़ा। हाँ, देतन प्रसाद, ओके अपने पेटी में रख दिया। खाई ले। एक, अरे खाई ले तू, भूखा नहीं है। दुई। पैसा, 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 पैसा करे है। तीन। कई गाँव वाली बात रहा तो कबो के। ले पकड़ा। हर महीना जब चोरिए हो तो करिए ना बाऊ। हर महीने जब घर में चोर बसान चोराई पे करिए। हाँ, चला। बोली तो ना है। एक, दुई, तीन। कहते का कुंटल मंगा दे, चौरवा कम पड़त होते। तो तुम्हारा बैठे था कि नहीं? अरे, एक। ये जौन कहें हम पैसा देखा थे, क्या बैंक लोग दुई। अब आप फिर कौन उपचार बताई देंगे? तीन। और इन्हें सब का करे के रहता है? तुम्हारा बैठ करियो तो नहीं आओ, बैठ। रख दे, हम ना ले, हला, ले, ले। ले ये। बाटी बाबा, पहलवान बाबा, तनी बेर से देखा, जब पैसा ई घरे में बा, और चावल ई घरे के बा, जे पैसा चोरी करे होए, ओकर दुई मुट्ठी चावल। कम कइ दिहे। हाँ, ना, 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 नहीं, तुरंत आधा घंटा के अंदर में, आधा घंटा के अंदर में, आधा घंटा के अंदर में। हाँ, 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 हाँ। नाच गाई है, औरो कुछ देखाई कल आवे। जा, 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 जा। अरे, कहाँ जाब? घर दुआर हमार तक जाब कहाँ हम? अरे, घरे में जा यार, घरे में जा। केथा बदे घरे में जाए? चौरा लेके जा। हाँ। तब पता चले केथा बदे जात। अब एक बात यहू जान ले, कौनो दिक्कत ना है। जे चोरी करे होए, चाहे तू, चाहे, चाहे, चाहे जे चोराए होए, दुई मुट्ठी ओकरे बस चावल कम होइ जाए। अच्छा, मतलब जे चोराए होए, दुई मुट्ठी ओकरे बस कम होइ जाए। अगर न कम भा तब? ना चोराए तब। तब ना चोराए बाटी, जाओ तो। बोला, हे बाबा। अरे, जाबा कि नहीं यार? चलो। हे बाबा, हाँ। हे प्रधान जी, हे बाबा, मऊ चला जाए का अंदर में? हाँ? हो जाए। तू तो राजू एकदम नरक, नरक कइ दी। प्रधान जी, प्रधान जी कथा बहन समझ जाइते। कथा कहते वेशभूषा। अरे प्रधान जी, हम ही कहा थी, अब चेहरा धुलान थोड़े ना, खाली भेष बदले है तोरे घरे में। हाँ, भेष साथ साथ बैठा रहा। प्रधान जी कहावे करब। लेकिन एक बात जान ले, हम मैंने तोहरे अब केकरे ऊपर शक करी, केकरे ऊपर ना। आज के जमाना में जौन है, दिखावा के चेहरा कुछ और, अंदर से कुछ और। हमें लेकिन प्रधान जी कहती ने, हमें, हमरे पतोह खाली एक्के पतोह के ऊपर डाउट बा। पता न का लोग धन धन थमा दे हैं यार, बाबू जौन हो। हम खैर, हमें कौनो दिक्कत ना है, हम ना लिए हैं, तू तो ना लिए हो? नाही हो, हम का करब पैसा, पैसा काम रहत हम तो तोसे मांग लेत ना। सही बतावत हो? हाँ। खा हमार कसम। तोहार कसम, का करब हम पैसा लेके? तब ठीक, तब कौनो दिक्कत ना है। जब ना लेहो, तू ना लेहो, हम ले तो ठीक है। ए देखा, ई चाउर दिहे, जे पैसा चुराए रहे, ओकर दुई मुट्ठी चाउर कम होइ जाए। बड़का जानकार बनान, ओझा बनान, ससुरऊ कहे नहीं ते। जा, खाली बाबू के नाते, नहीं तो ये सिमारी मारी, ये सिमारी मारी, भागे के पैड़ा ना मिले। चोर आए हन पकड़ाइए। करे हे? हे, तै का सोचत है? कहो, जादू वादू सही होत है का? अरे, जादू मंतर में तू का जानो? जादू मंतर बंगाल वाले ऐसन मार देते ना, मनई तोता बन जात है, तोता से मनई बन जात, मुर्गा बन जात, कुर बिलार बन जात है। और तो और, एक से एक कट्टर ओझा होते ना, इस बान चलावत है, गड़िया से मनई हग मूत की मर जात है। अरे अबे का समझे तू जादू मंतर ओझाई? और हाँ, एके भी कट्टर कारीगर चाहिए। ई ललगड़ियन बस के बात ना है, ई सारे खाऊ कमाऊ हैं। 100-200 पाए गए, दारू सारू पिए, पी के मस्ती कहे, "हाँ, चला बाल उतार, पैसा मिल जाए।" का पता जौन बाबू लियाए के आयन, उ ढोंगी ना होई तब? ढोंगी है, ढोंग किसने होए? तब बतिया बताओ। का बोले? किसने टेंशन आ है ते? तहीं तो नहीं चुराए है? हाँ, मैं ले पैसा। तो चुरावत रहो, एक आखर बताऊ हमसे। हैं? कब्बे से सब रहा हल्ला चालू बा। नाई बाबू पता चलत रहा तो हमें बताए होतू कम से कम। और चुरावत रहो तो का पूरा पैसा चुराए ले, 2000, 2000। अरे कम से कम 1000-500 में छोड़ दे के चाहत रहा। सरवा जब हम चुरावत रहे कम से कम 500-1000 रुपये में छोड़ दे। और तू तो पूरा हाथ साफ कर दियो। हम हउस गद्दारी खाने हल्की। है चौरा कुछ करा। ऐसन बा, 2000 रुपये बा ना, ओमे से 500 तैं ले ले, 1500 हमें दे दे। खर्चा बर्चा चला, जो हमें देखा जाए बाद में। हाँ? ठीक बा। और ई ढोंगी सोंगी कुछ कहीं ना पाई, टेंशन ले ले। मगर हे चौरा अगर बढ़ जा सन तब इनकर जादू काम कर गई। वो जादू ना, ये बीरबल वाला तरीका अपनाए हैं ना। बीरबल जो तरीका अपनाए रहे हैं, वो घटाए दिए रहे हैं, लेकिन हमें लकड़ी घटावे वाला काम है, लकड़ी में जोड़ देब हम। एमे दुई मुट्ठी और चाप के डाल दे। हाँ, सार घटे ना बढ़े रहे, घटे के है ना, घटे ना बढ़े रहे हमेशा दुई मुट्ठी। ठीक है। हाँ, दुई मुट्ठी डाल, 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 ले ले, जाओ, ले ले। चल, चल, दुई मुट्ठी डाल, जो ना हमेशा बढ़े रहे, घटे के नाम ही नहीं। डाली है? हाँ, डाल चुकी। ये सर, बीरबल फार्मूला आजमाए। ओ लकड़ी तोड़े वाला काम के रहे, ये हम जोड़ देबे। दुई मुट्ठी चाप के बढ़ाए देबे, का करे कम होए, हमेशा दुई मुट्ठी ज्यादा ही रहे। हाँ? इनका तरीका काम करे वाला ना है कोई। और हमने पकड़ावा ना करा। हाँ, और बैठ, जब बोला ही तो चल जाए। और तोहे एक आखिर बतावे के चाहत रहा मैंने। हम सोचे कुल पैसो ले लेबा, हम एको रुपया ना देबा। हाँ, ले लेबे। आखिर बताए हो तो कम से कम नॉलेज रहत ना। ठीक हो, अगर अब एको दया ले तब बताई ना। चल, अब बोला चल जाए। हे प्रधान, कहा थई ने, हमें एक लैट्रिन दे रहा है, ओमन हमारे बेटवा पतोह कुल जात हन, लेकिन अब ओमन हम ना जाबे, एक लैट्रिन हमें अरे कक्का, एक नाय तोहे कइया उठ दे देबै। अच्छा। पहिले जौने काम बदे बुलाए है, ओके थोई दे। और तू कैसन प्रधान, प्रधान का था बिना मतलब के? हाँ, तब हमार फंडा सराय हो जाए, कुछ होई न पाए, जौन दिमाग लगाए पहले होई दे। ठीक, ठीक, ठीक। हाँ। अब प्रधान जी, प्रधान जी का चला जाओ, चलो सब लोग, आधे घंटा का टाइम हो गया। चलो। जय काली कलकत्ते वाली, तेरा वचन जाए न खाली। जो वचन दिया था तूने पूरा कर उसको मेरी माते। ला, हमरो ले ला। बहुत नाच गाना की है, चला। भाई डी बाबा, पहलवान वीर बाबा, तनी बेर से आ जा यहाँ चौरी पर देखा था। दुहाई देवी माई, दुहाई काली माई, जवन कहे रहू, जवन वादा देहे रहू, जवन वादा करे रहू, ऊपर अटल रहू। एकरे घरे जवन चावल देहे रहे, आधा घंटा टाइम देवाए रहू, चावल लेके आई है, और जवन चोर होई, ओकरे में से कम कइ दू। जवन कहे हो माई, ऊपर अटल रहू, अटल रहू, अटल रहू। दे, दे, पहले तोही दे, तू घरे के मुखिया है। हाँ, उनकर चोरी भा है ना। एक तो हड़ी जावा था, वैसे बोल ए, बाबू, बोला जिन। ए, ए! हाँ, चोरे, चोरे मारा बे। ध्यान से देखा जाए, ध्यान से। हाँ। ए, पहले एक काम करा, ई चावल घर में भेजवावा, हटावा। जौन हम दोबारा पलटवा फिर से नपवाई भा। ई बात ना है। हाँ भाई, केहू ज्यादा कम रहत कैसे मालूम पड़े? चल। हाँ। हमार तो नहीं। हाँ, वहाँ पता चल जाए कितना बा। ई ना तो खलिवा जे पहले। कितना आई? एक मुट्ठी हो, चल। एक मुट्ठी। हाँ। एक मुट्ठी? हाँ, हाँ। कितना आई? दुई ठो ये। हाँ, दुई मुट्ठी। ना, बबुए कम बाटे, दिखाया। हाँ, लागत बबुए कम बा। तीन मुट्ठी होई, कहाँ कम बा, कैसे दिखत बा? कितना आई? तीन मुट्ठी। तीन मुट्ठी। चलो। भर दे, भर दे, भर दे। इनके पास तो पैसा बा ना है। हाँ, फाइनल। चलो। हमरे मेरा पहले उनका रुई पलट दे, उनका थैली पलटा, उनके थैली पलटा। चल, बाबू निपट गया। कुछ ना आवे, देख ले। हाँ। तो पहले बात रे मारा। कितना आई? हाँ, तीन मुट्ठी। तीन मुट्ठी। हाँ। ये के करा? हमारा। हाँ, चला। फाइनल। एनहु बराबर, एनहु बराबर, एनहु बराबर, बचा है दू जने। हमारा सब बराबर है का? हाँ, तो बराबर है, होई चाहे भगवान करे, तार सब बराबर होई दे। बराबर है बा। हाँ, दे। का देखबा? अरे, दे। का हमार घट जाए का? चोर देखात है तो आए हम चंडाल देखात है। हाँ? जैसे मन तैसे नापे दे ना। कितना बा? एक मुट्ठी है। एक मुट्ठी। डायरेक्ट है, तोहे केहू चोर तो बनावत नहीं बा। बाबा। कितना बा? दुई मुट्ठी। दुई मुट्ठी। तीन सही है ना? चला हो, क्यों पैसे चोरी नहीं करे बा? हाँ, हो, एक तीन मुट्ठी बराबर। तीन मुट्ठी। भौजी के बाकी भी ना। का भौजी के बढ़ जाए? अरे, काहे ना? सबकर ना पात तन के छूटे। नहीं, उनकर घट गया है। हाँ? काहे उनकर ना पाबा? जब सबकर ना घटा, उनकर कैसे घट गया? का चोर है इनका, का अरे, चोर ना तो काहे घबरात है? दे नापी यार दे। राज रे, जब केहू के ना घटा, इनका कैसे घट गया है? घर में तो सबै परिवार बा। ए, हरियावा, बहुत ज्यादा बोलत है सारे, देखत हई। हाँ, का बोलत है? का बोलत है? नाप, दे दे रे, दे दे। नापा बाबा, नापा। दे दे, दे दे, दे दे। टेंशन नहीं ले, दे दे। नापा बाबा, नापा, सबका जैसा नापा, वैसे सबका नापा। नापा बाबा, नापा। चला नापा। और चाप के कस कस के पकड़ा। चाप के कस कस, तोहे नाप लेना होई। नापा बाबा, नापा। अरे नापा का देखत है? कितना है? एक। एक। हाँ। कितना है? दुई। दुई। हाँ। कितना है? तीन। तीन। अब का देखत है? बस होइ गया ना, 3 मुट्ठी के कम है। हमरे मेहरारू चाउर कम बा का? अरे इतना बढ़ गया राजू। अरे बढ़ गया तो और अच्छी बात है, वो एकदम साफ और बढ़ गया है। हाँ? चार। पाँच। हाँ, देखा बाबा, तनो चोरी के इंजाम लगावत रहा, यही चावल बढ़ गया। ए, छह। दुई मुट्ठी बढ़ गई। अरे डबल हो, 2 मुट्ठी का 3 दूनी 6 हो गया। 3 मुट्ठी बढ़ गई। हाँ, तो हमने कहा था चोर है, चोर है, चोर है। अब जस लगा रहा है। हमार मेहरारू इतनी साफ सुथरा सती सावित्री नहीं रहते ना, यह चौलवा घट जाता है। बतावा, घटाघट बढ़ गया। माई कृपा, भगवान कृपा देखत है, एकदम अपरंपार है। बतियावत है। का खीस निपोरत है? खीस निपोरत है, एक नाते कि चोट्टी नहीं है। कैसे का चोट्टी नहीं ना? कैसे का तो चोट्टी नहीं? बताई दे कैसे? हैं? बताओ कैसे? बताई दे कैसे? इनकर सब एक 3-3 मुट्ठी कम नाई भे, अब इनकर बढ़ गए, घबराई जात गए तो उसमें देख के कि बबवा चापे वहाँ जादू मंतर चावल कम होइ जाए। अब पूरा बढ़ा के कहा, जो थोड़ ठाड़ डाले के इकट्ठा ही 3 मुट्ठी झोंक दिया, मतलब आधा। देखा हैं? तो हमने, हम पूरे ले जाना है बाबा साहब, लेकिन ये ले पैसा। तो मतलब हमार मेहरारू चोर हो गए, हैं? तू कहे रहा घटाए के बढ़ाए के कहे ना। अरे घटाए का हम सारे बाबा थोड़ी है, बाबी बाबा नहीं है, हम फार्मूला खाली लगा रहे हैं। हम जानते हैं फार्मूला, हमसे तउआ जिन, गरमा जिन। बोलबे? हाँ, प्रधान जी। हाँ, प्रधान जी। प्रधान जी है। प्रधान जी। प्रधान जी है। खाली चोरी के पकड़े के नाते नाहीं बोलत रहे। अने अब तक तुम्हें गिरा, वो मार मारे रहा हो, तू मार मारे रहा हो, इतने तार भवानी भुलाई गई होती। प्रधान जी, का रे? बड़ा कूदत रहता हूँ, तोर मेहररुआ का काका? का प्रधान जी? देख लिए चोर बाटे। हाँ, हम पहले और एक बात यह जान ले। चटनी को चटनिया। पैसा, पैसा यही सब तार हमेशा चोरावत हैं। का रे? न, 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 न। साफ साफ बोल, साफ साफ बोल, साफ साफ। पैसा चोरावत है कि नाहीं? पैसा ए चोराए रहे हैं। हाँ, हाँ। तब का सारे, तब का, जो पूछत रहे रे, बताए काहे ना, बताए काहे ना रे? फिर आपने दवाई ले चला गए रे हम, चोरवा सारे। अब सारे 500, 400, 650, 1000 चोरा ले, सरवा परेशान हो, कहाँ पैसा कौन ले ले सरवा? हाँ? अरे सारे मना कहा तने, ए देवलिया लड़ाई मारी सारे। तब मैं मर हमारे प्रधानी में सारे गांव में के आलिस बे नाहीं चलते। अब तो चोरी कह के हम ही से ए, प्रधान जी, प्रधान जी। तैके देखे के बाद लागत रखता है और तोर मेहरारू चंडाल है। लेकिन तोहन के जो दूध को दूध, पानी को पानी करे के रहा। ए, काका ऐसा ना हो। जब तक हमार प्रधानी रहे, तब तक के गांव से बेदखल रही। गांव में रहे कि ना हो? कतौ जाए बहरे रहे? ए, बाबू, हम ए! हाँ, बाबू, है, हमारे प्रधानी में कत्तई तई रही, तक गांव के मुखिया ही हम। निकाल, हट सारे, हट। और एक बात सुन ले, तोहार जितना जगह जमीन बा, चला कचहरी में, इन्होंने दोनों मिला सही है, इन्होंने नाम कराई दे, इन्होंने भिखमंगा बनाई दे, चोरी करे घूम घूम। ए प्रधान जी। ए प्रधान, गलती हो गई। बाबू, ए बाबू। जा दे प्रधान जी, माफ कर दे। ए प्रधान जी, ऐसा ना होने। घरे वाली बात बेटा बा। पतो हमारा ये ना, नहीं माफ कर जाना। अब पैसा चोरन का, हमार बेटवा नन्हे के हम ही रखब, ही खियाए पिए, हमारे खियाए पिए। अब का थी? वहाँ से पैसा कौड़ी चाहे मांग ले, मांग नहीं पाओ, गलती है प्रधान जी, आप ए, तेरी हरामी सारे। हम कहा थी ना बाबा, हम कहा थी प्रधान जी खाली के पैसा मांगना चलो बस। है, इन्हें की रहा है। देख लिए बाबू की ममता, ससुर हाड़ा ऐस होई गए, हैं? खाए मोटाए के एकदम गदाब है। अब बेचारू मोदी के पैसा से इनकर दोनों जीवन चलत है, तोहे सबे के कमाए कमाए नहीं देख चाहे। और जवन लियाव पावत है बेचारू, खर्चा बर्चा दर दवाई करत है, वहाँ निकाल ले जात है। देना लेना एक ना, हड़प लेत है कुल।